होश में तू बोलू बस, आई जाई। आई जाई। तो का हमार घोड़ा के मुँह दिखाता है? हाँ। ऐसे घोड़ा के मुँह होता है, जैसे तोरे बेटौना घोड़ा के मुँह बाटे। वही सारे कमी नहीं है, तोका को दिन थूरे हो तो सही हो जाती तो। कहा जात है कि अगर सारे खवौबे, छोटवार सारे खवौबे, जाला तोरे बहिनी के लागे। हाँ। कर मेहर, निकल। चल हमरे नैहरे, हमका छोड़ के ले आ। का बतिया बजा ना तउआन यहाँ। जब वो नरदवा आए हैं, रहे तब हम रहब ना। हमका चल ही लगते हमरे नैहरे छोड़ के आओ। ये तो भिंडी देखे साला जीव जुड़ाई जाता है कि बोझ हम फंस गए। जब इस समय रेल रहन ही, उस समय रेटे ना रहन। अब भाई फरत ना ने तो भाई रेट कपारे चढ़ गई बाटे। खात नहीं बनत यह है कि खरीद के क्यों खा ले। बतावा, दवाई मारत ही, 100-100, 200-200, 400-400 शीशी लायक खर्चा हो जाता है, एक फूल नहीं में होती है कि हो जाए। एकर जोतवा डाउ सारे खम। ए लम्बरदार, हियाँ का करता है? का करता है, ये जौन बोआई बाटू 5 बीघा है। तो का करी, बोआई तो कौन गलत कह दी नहीं? कुल पैसवा तो आवत है, दवाई मंगाबू इलाहाबाद से, सिंगेपुर से, एको दवाई इमा काम करता है, कतो फूल निकलत बा। अरे फरे फरे दवाइया मारे हो, दो चार दिन बीते दे तब तो फरे फुलाए गई, तो का तुरंत दवाइया मारत फरते फराइन लागे। अगली दांत भिंडी बोने जाए, मेरे खेत में बता दे। अरे बोया चाही हम जिन बोया, हमसे कौनो मतलब है ना, ना। पहले एका बताओ, हमका नैहरे लिया चलता है कि ना चलता है? नैहरे? हाँ। आए महीना में तोहार कई दिन हियाँ रहत गया, कई दिन नैहरे में भागत गया, हमरी ना समझ में। अरे भैया, कब, कितना दिन हो गया नैहरे गए, बताओ हमका। अब की हम राखी के पहलन से जाब नैहरे, बस कुछ ना जाने। तो कब तू बाद में जात हो, हमका ही बतावा। और जौने दिन राखी रहत, हर बार वही दिन जाई थी, लेकिन अब की एडवांस में जाब। हाँ, कसम खा ले यहाँ। हाँ, कसम खा ले। ये घरे गृहस्थी के काम कबो चूल्हा चुके ना, का करी हम, फिर कबो नैहरे न जाई, दो चार 10 दिन रहत, हमरो मन कहत है। मतलब तोहार ई राखी एक बहाना है, बाकी तोहार हुआं जाए एक बहाना है। हाँ, हमार असली मकसद है नैहरे जाए वाला। हाँ, हम जानते ही तोका। अब तू चाहे जौन समझा, जान दांग ना है, लेकिन हमका पहुँचावे चला, बस ही लागे ना चला। पका जिन चला, तैयार है वही, हम बाजार से लौटे, इसे चला छोड़े जाई तोका। हरदा लुगुर लुगुर कह के जा, लुगुर लुगुर कह के आवा। चला, ढेर कपार जिन खाई, मैं पूरी समय यहीं बीत जाए, मौसमो गड़बड़ा था, मैं हाँ, चला लिया के। चला। जब कहा लागा नैहरे कहा ना, तब इनके नखड़ा बाढ़े, जो भी आई गया है। तू तो पहले महाराज, तोहरे ज्यादा देर होत रहत, पहले से आके बैठा रहत है। कहाँ गई अम्मी? बुलाओ जल्दी। बुलाओ बे, कि तू ही चलबे बान्हे रखिया। अम्मी, आवा। आवा ना, ते भाई पानी बरसे लागे, ता तू राखी बांधी लेबो। आवा तही चिल्लात रहत है। पहले रोका के बैठा है, जैसे लागत है कि लिया ही न जा। इतना हलबुला जाइए, ढंग से तैयारो न हो जाइए। जल्दी चलो, तोका छोड़ के भाग जाइए। काहे छोड़ के भागियो बे? छोड़ के भागियो, हम जाबे न करबे। अरे, तो और कौनो काम है? बस हमका ये है, तोका ढोकते रही। नहीं, जना तू अपने मन के करा, हमका छोड़ के यहाँ पे दारू उरू पे मस्त रहा खूब, जितना कमा सब वही दारुये में जाए तो है। चल, अब की बुढ़ाऊ से खर्चा लेबो करब हुआं पूरा। हाँ, चलो तू खर्चा हम देब, लेकिन आया जी, हाँ, जब तक हम रहब तब तक तू रहा। चली हो महात्मा, चली। कह दे हाँ चला, कह दे पंडित उंडित से पतरा निकलवावे पड़े का? पकड़े रहो, तोहरे की बहुत मेरकटा, वहाँ का कुल मेड़ोड़ वो काट दे हैं, कहीं जाए। अरे आराम से चला का, कौनो आन्ही आया है का? बतावा, मकरा में इतनी घास होइ गया है, एकर निरावे क्यों नहीं, ऐसो शौक के मारा लगाए दिन, ढेर दिन मकरा के रोटी खाए भरा है। अरे गुड़ुई के आयल त्योहार, सार घुघुरी लई आया। गुड़ुई के आयल त्योहार, सार घुघुरी लई आया। हाय राम, कहाँ पत्थर प दूब जामा, हमका जनात आए लड़िकन के मामा। सर से उतारे बारे भार, सार घुघुरी लई आया। गुड़ुई के बीतल त्योहार, सार घुघुरी लई आया। मकरवा में तनी घास होइ जाए का, क्यों निरायु नहीं सकतन? का हम बताई, बड़ी दिक्कत यह है। गुड़ुई के बीतल त्योहार। अरे रोका, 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 हमरे बाबू, हमरे बाबू के बगलिए खेतोत बा, घर के लगा। बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिट्टी। अरे, अबहीं आई हो? हाँ बाबू। चला, और बढ़िया क्या? भले यहाँ? हाँ, भले यहाँ। और सब भले यहाँ घरे ना? हाँ बाबू, सब भले यहाँ के। चला। मकरा निरावत है। हाँ, हम कहे कि हम क्यों बहुते ना है, हम कहा लावत की जाई, हम निराय उराय जाई। हाँ। तो फिर चला दुआरे सबको पानी वानी पिया जाए। हाँ, बहुत घसियो होइ गया है बाबू। हाँ, मेहमान भले? पहले तो है तोहका जब जब आई तब तब खेतवे मिला तो खाओ पिए जोरे सुन रहा, जब देखा तब ही मटक। अरे भैया, वो खेती काम अगर न कीन जाए तो के करबे करे? अब का करें बाबू, बुढ़ापा मनई है ना, इनसे ना देखी जात। अच्छा, हाँ भैया, अरे हाँ, खेती बाड़ी मने ना लागत त का करें? वो सब केउ गेहूं खेते में आवे के केउ राजी नहीं रहते। चलो बाबू घरे। चला घरे, फिर जल्दी पानी उनी पिए आवा बाबू। हाँ, चला, चला, हम आवत ही। हाँ, चलते ही आवा। चल, देखी। चला, बैठब ना, पहुँची रहे, हाँ, का चला, बैठी? चला, चला, अब का बैठबे, चला। आवा। चल भैया, पहुँच गए। केहू आए? अरे, कहाँ तई केहू बा? अरे यार, क्यों बोलते ना आया है? तै बोलाओ कदी मामी। मामी। अउ तेज से बोलाओ। मम्मी। मम्मी नहीं ससुर, मामी। मामी। हाँ, बोलाओ। मामी आ। बोलती ना ने, पता ना। कैसे इहाँ खड़ा? अब का करी बाबू, 1 घंटा से बोलावत है, क्यों नहीं करते ना इन्हें घर से? अरे मान लेन ना हुई है भाभी, अरे कितना पिछोरो हाँ, कपड़ा उपड़ा धोस हो बात। अरे तो पिछोरवा 2-4 किलोमीटर में पिछोरवा ना बना तू आया, उनका बतावत क्या है? अरे का जान के ना बोली है, ऐसे बोला कहा तू। ए दुल्हनिया। बाबू का आवाज तेज है, देखा। का हुआ बाबू? देखो। अरे देखा था दुआरे मेहमान आया है, तू 20 आवाज बुलावत हा, तू सब तेरी कहाँ रहा तू? नमस्ते। अरे सुनात ना, ना कब से बोलावत है हम सब। हम सोचे कौनो भिखारी उखारी होइहैं, होइहैं। अरे तब इनका भिखारी दिखाती हम तो सोच लिया। मने बाहर निकल के देख तो लेत कम से कम। नात बात क्या बात तो कम से कम समझ लेवा करा कि के आप ला। अरे बाबू, अंदरवा तक को तो ना सुनात रहन। आजकल सीजन चलती में है भिखारी वाली, हम कहे आए होइहैं, टाठी लेके पहुँचे होइहैं, यही से हम बोलबे ना। ऐसे करा मेहमान, गाड़ी खड़ी करा, चला बैठा और पानी वानी लेके आवा। बेटे, तू जा अंदर, चाय पानी पिया, नहीं आवा, सब तो सत में पानी पिए, जा, का करे। बैठी पानी का। हाँ, बाबू, चल बेटा। प्यास ना लागा है। अरे नाही, का भाई, तनी दूर से आवत है। हाँ। जा, पानी वानी लेके आवा। पहुँच गए यहाँ, बोरी के बिस्तर गठिया के, एक महीना डेरा टाइम है। आदत खराब है इनका सब जन के यहाँ। यह जमुनिया करा बाबू, होना लागत है। हमका तोका बताई, हमरे घर से ज्यादा हमका यही नीक लागत है ससुररिये में। लेकिन अब सोची थी, मान ले अपनो सब केउ ना कहता, लेकिन आरी बगल के मनई गरुआ जातन कि का करता है ये बैठ के। ठीक है, जे गरुआ जा, गरुआ जा, का उनके खेत खात हराज में। हाँ, और हमरे देखा, हमरे ससुरारी के हमारे सरहज, हमरे बुढ़ऊ, तीन चार ठी सार, हाँ, देखा, बहुत मजा आते हैं, लेकिन अरे ये बगली तोहर मनई ना ठीक है। हाँ, ठीक है, अच्छा ही बताओ। अब वो तो अबे कहाँ लौटी? नहाती नहीं है, मतलब अब की एकदम गोरा उरा कहीं जाना हुआ। हाँ, गोरा पर नहाए गए हैं कि पुण्य करे जात मनई नहाए के अपन जो नाते। दर्शन करे गए। अरे अब एक हफ्ता से नहा गए हम, कहीं जान कद के नहाती नहीं हुई खूब। हाँ, तो एक हफ्ता वो कस के नहात हुई तो गोराई जाएंगी। सारे मेहमान बोले के सहूर नहीं रहा। सोचे बाबू, अब की पहले जावे रच के अम्मा से बोला बतला, तो अम्मा जो ना नहावने दर्शन का जानी का भा, इतनी देर होई के पानी लेके नहीं आए। अरे लावत नहीं है घर। कहियान बिजली उजली न रहा हुए। अरे तो बिजली न रहा तो का नलको में हत्था नहीं लगवाए ही। हाँ, यो सही कहा था। तो देखा फिर मंगावा, फिर पियासो लाग है, देखा। पियासियो तो लागे न हो, हाँ। हम जानते हैं, वो खेतवा में रहे, हमरो कुछ पियास लाग रही, हम कहे, ई बहाना हो। मंगावा एक लोटा, वहीं बढ़वा ले अपने पर। बढ़वा दे बेटा। हाँ भैया, ये पियासा है, क्यों ना? जा लिया है। दुल्हनिया, आई 3 घंटा पानी लावे में तोहका लाग जात है। आखिर पनिया काहे नहीं लेके आऊ? काहे लेके आई? रोज जब देखा तब मुँह उठाए ही पहुँची रहती, इनका रोज के तीहे कार होई गया है। मतलब वो आई गई तो तोहरे आग लग गई कि काहे के आई गई? हाँ, आग तो लगिन जाए। अरे त्योहार निचकान बा, अइहे जइहे तो कैसे होए? त्योहार निचकान है तो का 15 दिन पहले ना पहुँच गए यहाँ? अरे भाई मान लेना फुर्सत रही होए तो। उनके जैसे ना फुर्सत रहा, जब देखा तब लद्दी बद्दी लेके कुल घरो यही पहुँचे रही है, यही पोवा खियावा, माजा धोवा, इनका ये रोज का कार रहा। ना जाने कितना तोहार चाँड़े आवाजिए निकलत कि तू कबो शांति से बात कर सकत हो। वो करम वो है तो शांति से बात करे। वह करम वो है। आखिर आ गया है, मान ले तो तोका कम से कम जूड़े मने पानी तो दे दे के चाहिए एक लोटा। वही जा, वही ले आवा, तो आप बिटिया ही दे, हमसे पानी दाना कुछ न देबे। जब देखा तब ये पहुँची रही है घोड़ी ले, इनका और कौनो कार ना रहत, इनका अपने घरे ठिकाना ना बाटे, हियाँ ले आए के पहुँची रहती। अच्छा, तब बात फालतू जिन बोलू, नहीं ठिकाबो न करे, बताए देते ही। हाँ? हैं? तू बाद एक बात बोल दे तो मरचा लगबे करत है। बिटिया बहन देखे तोहरे आग लगबे करत है। काहे ना लागे यार? हाँ, हाँ। जाना तोहिन कमाई धरे बाटू जो आटे बहुत आंडा बांडा बोलत रहत हूँ। करत ही तब बोलब ना का नाचे गाए। ले, उबिया गया, चला ठीक है। उबिया तो गए नहीं है। हाँ। कह दे जैसे डोला डाला है यहाँ पर, वैसे लेके लौट जा। अपने मन के होई जात गए हाँ सबके, हैं? कमाई के हम धरे रही थे और खवावे बिना इनका सबको बनाई खवावे बिना तकलीफ होइ जाती है। दुइ दिन बिटिया बहिन आई जाए तो इनका हतना बड़ा मुँह फूल जावत है। न जानी कसत मेहरारू वही कसत का वही है। अबकी आई ना। अरे जीजा, दीदी नमस्ते। नमस्ते। जीजा, नमस्ते। का हाल है? जैसे पहले रहा। अरे ठीक है, हम तोहार जान ला इंतजारे करत रहे, बहुत सही समय आया जान ला, मौसम एकदम फर्स्ट क्लास है। बड़ा एडवांस आ गया। अच्छा, मतलब लेट तो नहीं भाई हम? नहीं जीजा, आज जान ला, आज कौन दिन है? आज भैया आइतवार ना, चल जे, चल जे, आइतवार चल जे। आइतवार चल, भले कर हम मंगर का नहीं आया, जान ला, देखा त अबकी वादा करे रहा जीजा, अबकी बिना खवाए ना जाए दे, खर्चा कराए, बता देता ही। ए, सारन। मौके पे अच्छे दिन आऊ वहाँ। यह हमका ना नीक लागत, जैसे पहुँचे सारे दुहा लड़को ऐसा लाग जाते हैं। बड़ा बड़ा दीदी, कैसी जानता है हमको? जो छोट सार है, तो वहाँ खर्चा कर देवा, खिया देवा, कुछ तो कुछ हो जाए का? अरे तो छोट सार है तो चुकाई दे हमका ही। सावन लागा है, ज्यादा कुछ तो खियावे ना पड़े। जौन खाए ले जाए के दुकाने उकाने बढ़िया से इज्जा पिज्जा जौन खाए, अनीर पनीर जौन बनवा दे, जौन अच्छा कहाए। कहा जात है कि अगर सारे खवउबे, छोटवार सारे खवउबे, जान ला तोरे बहिनी के लागे। हाँ। कहावत का है। फालतू ज्यादा ना बोलता है। सही बोले, देखा खराबे लागत दीदी इनका। कौन गलत बोल रही है? अब तोका बता देते हैं, ये बोला है कि हमारा मजाक ना बनवावा करे, तोका बता देते हैं। ना जी, खर्चा करा भाई, यार, खर्चा करा। नहीं चला साले, बेच दे, नहीं चला का तो गहने, अरे टंगरिया छोड़ दे। ना खर्चा करिए। जाए ना दे, जान ला बिना खर्चा करिए। कहाँ जाए देवे, रोक ए नहीं देवे। भैया, परेशान जिन, अबकी 15 दिन एक्स्ट्रा है। हियाँ सुखान पड़ा है, साले के एक लोटा पानी तरसत है, गाय ने पानी लवा न हो घुसुरी गए। एक दिन हम रहना, एक दिन हम खाए पड़े ना, घर चला जाइए ना, दारू पी खा के सारा खर्च, के पानी लावे का जीजा? अरे तो यार, जब हम कहा था घरे मेहरारू ना आने, फिर दारू तो सारा लेके परे। नहीं, के पानी लावे का? हाँ, तोरे बाबू गए, और तोरे भौजी के गए बोलावे, वो निकरबे न भाई। भाभी में तक पानी ना लाई, कोई बड़े आप बोला था। बाबू कहाँ पानी लावे? बाबू गए बोलावे, हम भाई, ना लौटे। देखा बुरा ना, घरे सच्चाई बताओ तही। भौजी खाते पानी अबे ताई भैया नहीं पे, तू कहाँ से पीबे? तो घर के दामाद है। यार, हमका लागत है ऐसे, ऐसे। तो भैया, जैसे बड़की भौजी हैं, ऐसे तू सब जने करत जाबे। ऐसे ना करब दीदी हम सब, काहे करे बड़े टेंशन में यहाँ। यार, तोका बताई। अब जनी बड़के भैया बोलबे ना करतन भाभी का, अब भाभी हमका सबका देखो तो उतना बड़ा मुँह निकल जात हमका, भारू हो जात ही ओके मार। मिली रही का एक बार? आए, अब तो मार मिली ही। बोलावत रहे, निकरबो ना भाई, निकरबो भाई, कहे भाभी नमस्ते, तो नमस्ते। जैसे लागत रहन सारा पहाड़वा टूट पड़ा उनके ऊपर। चलिए देखिए, हम जाए मांग के पी ली का पानी है। आई जा, जा, जाते ही मांग ले, ऊपर न के वही अरे तू घरे में ना गऊ। अबे गए ना बाबू, कहे चलो बैठा बिटिया, दुल्हन से पनिया मंगावा, जो भी आ गया है। हाँ। भगवान, भगवान जेका मनई दे, नीक दे, नहीं तो सरगे चला जाए, ठीक है। का भा? कुछ नहीं, दिमाग खराब कर दे हैं। अरे का भा, मतलब पनिया तू ना लाया, छोटे अरे लड़किया बता। पनिया का ले, कहत यहाँ चला लेके आवत है, मार चहेट लेत यहाँ, का करी? तो लावे दे, तू काहे परेशान है? हम अरे कहते तू बाल्टी भर के लौटे। दूरी से आवत है, हम कहत कि पी लेते हैं पानी सानी। बतावा ले, अउते मान मा बुराई शुरू, और कौनो काम ना आया है इनका सब जने। चलता ही तो भाई बताई थी इनका हम। का बताई, इस पतोह से बिटिया जीव भी आई जाए है, जान ले। कौनो बात ना ना बाबू, तू परेशान जिन हो, अगर हमरा से पियास लागत लग पी ले, जानता है बाबू। हाँ? लेकिन हमरे बिटिया बहन है, हमरे नंदिया है, हमार नंद आ जात है, महीना रहा चाहे 15 दिन रहा है, लोटा के बातें छोड़ो, हम सब बाल्टी लेके भैया गिर गिर पड़ी थी घोड़े पे। लेकिन एक चीज है यार, तो ओकर में कोचिंग लगवावे के ना पड़े, तो आदमी मेहरारू का है तो। हाँ, तू इहे सिखाया है हमरे वहाँ तोड़ दे भाई का। भाई। हम सब हमें ना होई। हाँ। दोनों सोचता है। जब बड़कई एह तरह करत है बाबू, तो कैसे छोटकई करे? आ घर परिवार इनका संभारे के चाही। गए हम कहे पनिया का भा, काहे नहीं लेके आई? घोड़ा का मुँह पे दिखावे लागी के। हाँ, बाबू, होश में बोले। होश में तू बोलू बस, आई गई। आई गई। तो का हमार घोड़ा के मुँह दिखाता है? हाँ। ऐसे घोड़ा के मुँह होता है, जैसे तोरे बेटा ना घोड़ा के मुँह बाटे। वही सारे कमी नहीं है, तो का को दिन थोड़े हो तो सही हो जाती तो हो जाए। तो कह दे आज थोड़ दे है, तो वो थोड़ दे तो जो बिटी में दमा बोला ना हो, कह दे थोड़ दे ना हो, आके बैठ अच्छा, के चाचर, चाचर जिन करा, बता दे सोच। अच्छा, ना चाचर कर। अच्छा का भाभी, हमरे उते मान तो का जौन आटे हियाँ तांडव करे का है, महातांडव, शिव तांडव करे लागू। हाँ, तो रोज तू पहुँची रहा, तू का करी? अरे, उबिया गए। अपना चार हाथ पगार ले। अरे भैया, जब हम जाबे थे, हमारे लड़के बच्चे जाबे करिए, का तू नैहरे जाबू? भगवान तो का लड़के बच्चा दइहे, अबे ना दे, हाँ? दे दइहे तो का लड़के बच्चा घरे छोड़ के तब माई खिए ना, जाबू, उनका हाँ? हाउ जग करे ढाक के। यार, यहाँ जान लग, गाँव पागल कुकुर आई है। के? भौजी हमारी। हाँ, तोरे काट लीनी ना। देखा? इतनी बड़ी, इतनी बड़ी धाक, अच्छा। भाई मार दूँ। इधर आओ। ये सहुरे। ए तरह देवर भौजाई पता ना चुप रह जा तू भैया। काहे कनोक लड़का को चुप रह। कौनो माने हम मोहरो के हुआ तबे किचिर किचिर करा। कहो, ई बतावा, ऐसे तो स्वयं मरवावत रहत हैं इनसे यार। भाई बड़ी बड़वार है यार, हम सब का करी, ये बहुत मोहत ना लड़ा सकित। लेकिन भैया बोल सकत है, इनके अधिकार ना, ना महतारी बाप तोहका मारे डांटा, उ अलग के बात है। अबे भाभी के इतना अधिकार ना रखे, भैया तोहका मार दे। भैया खुदे ससुर मरवावत है, हमका का जरूरत है? विश्वास माना, अगर हम छोटवात होइत ना, तो उसे इनकी ना छोटवार हो, जैसे तू बाटे, तो उठा के दाई मारी, चाहे तरेन परी सारे। ए जीजा, कहा एक बात आटे, जब हमरे स्थानो होते ऐसे, तो ऐसे तू हो होते। कब हम नहीं आवा, तू उठा के दाई मारा, तू होई के दामाद होई के आए, आग लगावे ना। अब तो या तो ये रही है, ये तो हमरा। मतलब संकल्प ले ले यार। हाँ, इनके अब ये आग बैठी है, तो हम अपने नैहरे जाब। ये रहा है। हमारे जब ये रही है, बतो बतिया अपने बाप के लइके। हमारे अब तो मान इनके पानी पाथर पड़ गए। अब बताओ, हम अपने बाप महतारी खिया बहिने हम आई जाई ना, एने जौन आटा बतावा ले बे माँ दू दू भाई बियाह परंगा बे बाप महतारी खुदे बैठा बा। हम आए ना कि ये जेठ बड़ी होई के घर सवा से के कहा इनके पानी पाथर। ये बताओ भौजी, केहू के नंद अगर आवत ही तो खुशी होत ही, तू दुखी होई गया काहे का? तो तोहरे बहिनी जब देखा तब टांग उठाए पहुंची रहती, का करी हम? अरे, एकरे पहले यहीं रहत रही, उनके घर आटत रही है ना, कहाँ जाइहैं? भले यहीं जाइहैं ना तो। इनका बतावा, इनके नैहर में ये संस्कार मिला होए, जैसे ये आज हमारे साथ करती हैं, कल ऐसे इनके नैहरों में ना हो, भाई भौजाई ऐसन करे। यही नहीं, नैहरों में छाछा काल करत आत ही, पूरा गाँव भी आए, अगर जब शादी ब्याह नहीं भरा। हम छाछा काल करत रहे तो ठीक है, हम जात है, तू ले ले अपने बहिनी का और अपने जीजा का, और लेके यहीं रहा। अच्छा, ये बतावा यार। हाँ, चली जा तू, छछा काल तो ए भैया, अनुज, ये बतावा, तोहरे भौजी चुनाव उनाव लड़ के जीत के लाया, तोहरे भैया के साथे आया का? चुनाव जीत के नहीं आई हैं। हाँ। ये पूरा गाँव चुनवा के आई हैं। हाँ। तो अच्छा, अच्छा काल करे। जनात है उनका। कर मेहर, हियाँ निकल। चल हमारे नैहरे हमका छोड़ के ले आ। का बतिया बजा ना तउआन यहाँ। जब वो ननदवा आए हैं, रहे तब भी हम रहब ना। हमका चल ही लगते हमारे नैहरे छोड़ के आओ। चला भैया, चला, हाँ, चला। चला। अरे भैया जल्दी आऊ, जीजा, अरे आए हमका लौट के आऊ कहाँ है? हाँ, चला। बैठा। चला, बुढ़ऊ को खियावे तो पता लागे, जानत हो, सब समझ में आ जाए।